जौन है 3-4 महीना के किस्त तोड़ देहा, तब तक जाए गर्मी बीत। हाँ। तो जौन है खुदे उठा लइ जाए एसिया। कुछ नहीं, तू हमार पैसा लौटा दे बस। काहे के पैसा लौटा दी? केस बात करता तू, का भवा? काहे के ना बात करी? का रहन? तोरे बियाह में करे बराती, सबके दारू पिया, हमका पियउबे ना भ्या तू। जय राम भैया। जय राम, जय राम। कैसे हलवाई, कैसे चले? अरे, अब जनता यहाँ कैसे चला है, लेकिन अब पूछत हा तू। अरे, हम जानत ही गोड़े से चला है। और अरे, बताओ। गोड़े से ना है यार, पैसा बिना चला है। कहाँ, हमका कुछ ना दे क्या राजू? काहे नाहीं दे क्या? जौन खनवा बनाए रहे, भुलाई गया का? हे, अच्छा, अच्छा, हम सोचे तू हमका दे आवत हा। अच्छा, हाँ। बहुत दिमाग लगावत है। इतना दिन होइ गया भाई, देखा टरकावा ना बार बार। अब देखा भैया, समझा करा यार, तोहार पैसा टरकावत ना है ना। हाँ। बशर्ते हमार बजट ना बन पावत है कि तोहका उठा के दे दी। अरे तो यार, कौनो सरकार ना चलावत है कि बजट ना बनत है, समझत है कि ना? ए बुक भाई। करे लाग गया, तब तो दुनिया भर निपोरा लगा दे, ये का रहे, ई रहे, ऊ रहे, हेन बतेन बा, बेटर ले आ, ई करे आया, सब लाल उई दे दी, नहीं तो पैसा दे बिना निपोरा करे आया। ए भैया यार, दे देब राजू, तू तो गुस्सा गया था तनी तनी बाती पे। अरे। कि हम भगा जाते कि हमार घर दुआर बा, कि तोहार पैसवा कताओ। यह चीजिया हम अपने लेबरवन से कहत ही ना, तब वो ना समझता, वो तो लेबर है, 300 रुपये बेचारे दिहाड़ी पे आवत है ना, तो सोचत हन कि अगले दिन हमरे घरे साग सब्जी चली जाए, समझा कि ना? चलो ठीक है, खानवा तो खाए रहा हूँ हमरे की। खानवा ना खाए रहे, हमारे एको लेबर टेंट, मतलब हलवाई वाले जौन आटे वो था, मैं यहाँ पे ला रहे न, वो बना रहे न, जौन आटे अलग से, समझता कि ना? तोरे किहाँ खाना के खाए? हाँ, बता, बता, तू सब बोरा भर के राशन पानी लेके चलत है। हमार टीम भैया जहाँ भी जात राशन पानी लेके जात, केहू किहाँ यू ना रहत कि बनाए के खाई, समझा? अच्छा, अच्छा, वो तो देखात रहा। तब कही जौन 15 किलो चाउर और 10 किलो दाल कहाँ लाग गए? 15 किलो चाउर, 10 किलो दाल, ओका तू जाना कहाँ लाग गए यार? अरे यार भैया, लिखा रहा 50 किलो, घरे से निकला है 65 किलो चाउर। तो काहे की निकाला घरे से 65 किलो जब 50 निकाले रहे? जब कम पड़ गए तो का करी, कहाँ का 15 किलो के हिसाब से तू देबे? हाँ, तो कम पड़ गया बात, जौन जौन आटा यार है, तुम्हारे रिश्तेदारों ने पेले नहीं, उन्हें जाए कहा, समझता कि नहीं? ए हलवाई, जबान संभाल के बात करा, बता देते जब से आया कचर कचर कहे यार। अरे यार, उसे बकतहिन करता यार तू यार। का बकतही करता ही, बता, बता। कहा थे भैया, 2-4 दिन रुक जा ना, बजट है, दे दे। तू चूनी चढ़ गया है यार, तो कम भैया भैया करता है, तू रेरी तेरी मारता है। कितना दिन होइ गया, हैं? कितना दिन होइ गया? 2-4 दिन, 2-4 दिन करत करत ये आज लगा दे कम से कम 2-3 महीना, हैं? अरे तो होइ जाए यार। नहीं, ज्यादा तू बतावे बैठा ना अंग्रेजी अब हमका। अरे ना, अंग्रेजी हम ना बोलते, अंग्रेजी तू बोलता है, हम कुछ ना जाने, हमारा पैसा लावा, समझता है कि ना? हमारा कौनो गर्ज ना, ना तोरे दुआरे रोज रोज हमारे किहाँ जी हुजूरी करी। समझा? चला ठीक है, दे दे भैया, अब जानता है, पैसा के बजट ना हो पावत है, ना बहुत फिर यार बजट पे जाता है यार, का करे हम कहते फिर यार बियाह सदिया करे, बजट ना आ रहा तो। अरे तो यार भैया, अब का 10-5 हजार बिना केहू आपे बियाह गवन न करे यार, कैसा बतलाता है हलवाई? हमका लागत रहा तो बहुत सही है, पर सही ना है ना। हाँ, अबकी ऑर्डर कैले है, अबकी तो तोहका ऑर्डर ना दे। हम वैसे तोहरे खिया ना आउब, समझता है कि ना? जे जौन आटे हलवाई खाए बिना ताना मारे, ओकरे हियाँ के ऑर्डर करे आए? केहू ना आए तोहरे हियाँ, एरिया भरे हम सहेज देब, केहू ना आए। अरे, कहा तन ना, रुपये के माई पहाड़ चढ़त ही, देखा एडवांस देबो नहीं है, करे। हाँ, तो रुपये के माई पहाड़ तू चढ़ाया, देखित कितना एडवांस तू दे लेता। हाँ। हमार पैसो लावा, चाहे रुपये के माई पहाड़ चढ़ा जाए, जौन लाओ पैसा निकाला। आहे ना। ऐसे ना मनबे। अरे, कहाँ का भाई? हेलो, हाँ भाई, अरे चोन्हर, चोन्हर, हाँ, जौन बतावत रहे। हाँ, देत ना, आज काम कइ दिया, ठीक है। ए, ए, रुका यार, केथा काम है, रुकबे यार, पहले कोनो बात सुना करा यार। कितना पैसा है तोहार बकाया है, बतावा? 4000 रुपये। हाँ ना, ले, एक, दुई, तीन, एक, दुई, तीन, चार। चला ठीक है, लेकिन शाम का घरे से बाहर ना निकले, बिना फोन दोबारा हम ना कर पाउब, सहे जाई। गजब, गजब आदमी है यार, तो फंसा के चला गए। ए, हलवाई ना, पेलवाई ज्यादा लागत है। यार, सारे साहब के नाही, वो नाही करे जानत है यार तू। अरे हाँ, अकेला ना यार, पड़े लागे साहब। अरे यार, जो साड़ी आपका निकाली ना। हाँ, निकाल दिया। का बताओ, का? बहुत गर्मी पड़त बा गुन्नू पापा। अरे का बा, पट्टी है तो गर्मी सबक लागे का। हम कहत ही, का? एक काम करा। का? एसी लगवाए दे। पगलाई गया का? तोका पता है एसी कितने का है? कम से कम 40-50 हजार रुपये के एसी आए। ओकरे बाद महीना के बिल कितना है? 3-4 हजार रुपये महीना के बिल आए। कहाँ से इतना जमा कीन जाए? पैसा कौड़ी जेबी में ऐसे नहीं बा। तो का करी, इसे गर्मी में रही का हम? हमसे गर्मी बर्दाश्त ना होत, इतनी ज्यादा गर्मी पड़त कि अंदर कितना तपत है। हाँ, तो अंदर तपत ना, तो एक काम करा, अपने नहीं भैया कह दे लगवाए दे। हाँ जीजा, लगवा तो देबे करब। अबे साले, तू एकदम फटीचर है, हमरे यहाँ खुदे पड़ा बाटे, जेबी में फूटी कौड़ी ना, ना कहाँ से एसी लाई लेबे? अरे तोरे जेबी में देखे 5000 रखा बा, उ लइ जाते लाई लेबे एसी। अबे साले, 5000 कौन एसी मिले? 5000 के एसी और किस्त करवा देब ना। किस्तिया कहाँ जमा होए? देखा जीजा, जौन 3-4 महीना के किस्त तोड़ देहा, तब तक जाए गर्मी बीत। हाँ। तो जौन आए खुदे उठा लइ जाए एसिया। बहुत तगड़ा दिमाग लगाई थी। मगर बात एकदम सही कहत बाटे। ना, ना, नहीं, तोहार भा ना हो सकत, तोहरे इतना दिमाग ना बा। एका जान ले, हमका कुछ डाउट होता है। ज्यादा ना बोलो, बता दे, ठीक बा? हमार भाई एकदम सही कहत बा। भैया, तू 5000 रुपया लेके जा, हुआँ एसी लेके आवा तू, किस्त इनके नाम कराए द्या। अरे नहीं यार, पागल भए का, 5000 हमार डूब जे, लाइक भले चला जाए, 5000 हो जाए। हम 4 महीना एसी में तो रहबे आराम से गर्मी में। नहीं, हम तो एसी में ना रहे, का समझता कि ना? अरे हमका रहे के बा एसी में। तू भैया जौन कहत बाटे, जैसे दिमाग लगे बाटे, एकदम सही बा। तू जाए के उ काम करा, इनका बोले दा। पगला जिन ज्यादा तू। ये बहुत कामो कर लेत, ये एसी में रह लागू तो एको काम न कर पाबू। गर्मी में हम ऐसो कोनो काम न करब, ठीक बा भैया? इनके चक्कर में जिन तू पड़े बस। जा, फिर ला दी एसी। तू कतौ जिन जाना, तो गोड़ हाथ तोड़ के समकिया दे, जौन करता हुआ करे। यार घुंघरू, आज बहुत उदास लागत है यार तू। का बताई यार, हमरे दीदी एसी लगवइया है, हमरे जीजा लगवाई ना देता है। एसी? हाँ। अरे यार, तोका बताई, लइ जा अपने दीदी और जीजा का। हाँ। 1-1 रुपया वाला नवरत्न ठंडा तेल दे दे, वही मूड़े में लगा के सोई जावा कराएं। पैसा कतौ ना चला है, एसी ख्वाब देखे तोरे दीदी जीजा। यार, अब तू मजा लेबे? आ, का मजा ना ली यार, केहू जेकर ले लेथिन 2000, 4000 दे पावत ही। ओ एसी लगवाई तो का पता है तोका बिल कितना है? 50,000 के एसी बा, देखे हैं तोर जीजा दीदी। तब है जीजा कहते रहन कि जो ना एसी उसी रहे। आ, जब इतनी तोरे दीदी शौकीन रही तो कह देता तो अपने बाबू को बियाह में दे दिया होते। तब हमरे ना बचत रहा। का बा, गर्मी लागत है का? और कबे घर गर्मी लागत रही और इतना उबियाई के रहे एकदम, हमके तनिक चली जो है ना बहरवा घूमी आई। का तही? हाँ। जौन तोका हम दहेजवा दे रहे, हमका वापस करा। कवन दहेजा, कहाँ के दहेजा बे? अरे तारे बियाह में जौन नेवतवा लिखवाए रहे। अरे पागल है का, जब तू शादी बियाह करबे तोरे बियाह में लौटाए देब राजू, अबहीं काहे दी? अरे हम बियाह न करब। काहे न करबे भाई, का रड़ुए रहबे सब दिन? हमार मर्जी, हम कुछ नहीं, तू हमार पैसा लौटा दे बस। काहे के पैसा लौटा दी, केस बात करता तू, का भवा? काहे के ना बात करी, का रहन तोरे बियाह में करे बराती, सबके दारू पिए, हमका पियउबे ना भ्या तू। हाँ, और तो और, हुआँ जान तो चाउमीन में इतनी भीड़ रही, मिलबे ना बा नाश्ता में। नहीं तो हम तोका ले आए देब। अरे तो लाया लाम देबे तो ओकर हिसाब से करे के चाही ना, जितना आदमी लियाई जाए के चाहिए, उतना खवाए दे होई। तब तो नेउत देबे पूरे दे दे चक्कर में, चारों वारी पूरा गाँव। कहाँ रहा यार, हम तो कह रहे हैं, हम तो सब कुछ पाए हैं। अरे तब का करबे, चूतिया घर थोड़ी बसा है। ए, सही बोला, ठीक है ना? का सही बोली? बताओ भैया, पी लेते हैं इतना ना यार। हाँ। इनके सुसाखा ना रहत, हम कहाँ आई, कहाँ ना आए। आ, कितना, कितना पिया रहे, जौन कहता है, एको पैग ना पिया, वही देखत रहे, दूसरे के पियावत रहा। अरे तो यार भैया देखा, अब तोका जान के ना पिया, तू ए बाटे में बहुत झंझटी मनई भैया, पी लेथेन तो आओ बाओ पक्का थेन, हमके कुछ उल्टा सीधा बोल देंगे, हो जाए बराती घराती मार। भले करे ना पिया, नहीं मार तो कराइन देते ने। और का, तू कम बोला, देखत रहे का हाल रहन इनका। तू कम बोला, कल्लू सर। हाँ, बता, बता। और हम बहुत ढेर दहेज दे हैं भैया। हम चाहे जौन दे, तो हमारा पैसा उठाओ बस। ना दे भैया, जा, जौन करे को कइले। कैसे ना देबे, कैसे ना देबे? हाथ ना लगा, देखा था भैया, बिना पिए इतना गरमात है जौन आटे। काहे के ना गरमाई? ना घरे वैसन साला कुछ खवाया। बतावा, मैंने एक दिन कटहर एक सब्जी, और ओकरे बाद बारात जाए एक दिन कोहड़ा के सब्जी पूरी। हाँ, तो तोहका देखित भैया, तू कितना रईसदार है, देखित मार 12 व्यंजन बनवावत है, देखित का बनवावत है। हमका बियाह करे के होई ना, तो हम करबे न करब, ठीक है ना? हाँ, और वैसे आजकल जानता है, इतनी महंगाई बा, के बियाह करे? हाँ, भगाए के लउबे ना, जौन बाप महतारी निकुरवा बच्चा है, वो कटाए लेंगे, एकरे साथे ना रहा कर, बहुत एमो बेकार नहीं, भगा के न लाओ, ठीक है ना? हाँ। तू पहले हमारे पैसे लौटाओ, जो दे देना बस। पागल है का यार, नेवतवे का करे फिर लिखवाए जब तोका पैसा हाँ, वो भैया जानता कै रुपये दे हैं? कै रुपये देना है? 51 रुपये नेवता लिखाया, वही बिना तनका जौन आटे हालत खराब भय बा। हाँ, 51 रुपये, 51 रुपये ना होगा। पता ना का 51 रुपया हम पिया खियाए दे भैया के प्रोग्राम में अपने। ऐसा बतावा ता, 51 रुपये लिखाए, तू कै रुपये लिखाए रहा? जब हमरे बहनी के बियाह में 21 रुपया। तब जमाना दूसर रहा, ठीक है, उहे 21 रुपये रहे, 21 लाख के बराबर रही। हाँ। ढेर के ना बोला। हाँ, तो 30 रुपये बढ़ा के लिखाए बाटे, तू तो कैसे दे रहे हैं, बताओ तो। हाँ, बता, बता। ना, तू ना ऐसा करा, आज हमका पार्टी दे। बस हम जानत रहे ना, सारा झार मकराइलेन पे बा, भाई जहाँ चौक पाई जिंगे हुआँ कहबे ना, जैसे कुत्ता होतन बड़ा हुआ, तू तुरंत आइहे दौड़ के। तो ये तो कुत्ता कहा था? अरे? अरे यार, हमार पैसा, हमार पैसा दे लौटो, हम तोरे के नेवतो न करब आज बात। हाँ, नेवतो तो हम वैसे न करब, जा। हाँ, भले दहेज दे हमार। एक बात सुना, जितना खाए है उतना जब तक खाए न ले तब तक दहेज न लौटाओ। का खाए बाटे हो, का खाए बाटे? वो कटहर के सब्जी, कोहड़ा के सब्जी। हाँ, वो हमहू खाए ले तो दहेज देब जा। हाँ, दहेज तो चला, हम अपने घरे बनाओ तो खवा देते, चला। अरे, ऐसा ना खा, बता, बता, जौन गड़िया बैठ के करे, ओके डीजल पेट्रोल लाग रहा, भाड़ा दे रहे 1800 रुपये पर गाड़ी। कौने गाड़ी बैठ के रहे, वो पीछे डिग्गी में बैठ के रहे, ससुर के। हाँ, हमहू डिग्गी में लिया चला, हमहू का, ठीक है? लायक है ये, यहाँ डिग्गी में बैठे लायक। तू तो निमरू नवा बोला, तू तो पातर के बाटू। हम तो एकदम आगे बैठा रहे। हाँ, तू तो कतो भी एडजस्ट हो गया। फालतू बात करता है। हम फालतू ना करते, ठीक है ना? नहीं, का करबा भाई, देखा, अब साफ साफ बता देते, न देब तो न देब, जा। चलो, ठीक है। हो गया है। ठीक है। हाँ, जा। कोसी ज्यादा वसूल ले, हम हाँ, जा, जा, वसूल ले, जा। हाँ, चलता निमरू। साला जौन आटे आजकल के बताओ, इतना जनरेशन खराब हो चुकी है। चाहे सारे बाराती में खाना पावे या ना पावे, उनके सारे के याद रहे कि फलाने हमका दारू पूछे ना आए। सारे कुत्ता का ताऊ का। का यार जीजा, 51 रुपया बिना झगड़ा करत रहा है? 51 रुपया? अब वो 51 रुपया ना हमरे खोपड़ी पे चढ़ के बा। अब वो 51 रुपया वसूले बिना ना हम 51,000 खर्चा करब। 51 रुपया संतोष तो होते ना रहन, 51,000 कैसे खर्चा करबे? करब, चाहे तू देख ले। वो कैसे? अब हम बियाह करब। का यार जीजा, मूड़े के बार झड़ गया, अब तक तो करबे ना, अब तो हम तोसी के शादी करे। अरे यार, तू हमका कुफार बोले। कुफार का बोले, ए उमर में शादी करबे? तो अब का उमर की हमार बीत गया का? नहीं, तनिक और होई के होत तो करे होते। पगला कम, ठीक है ना? चला। चल तो भौजी से बतला। भौजी से का बतलाबे? हमरे कहे तो शादी होए, बताओ तो, हाँ? बुढ़वा अरे, अरे, ज्ञान हो ही जाए।